देखा यहाँ भैया बहिनी दीदी, हमरे भगवान तीन बेटवा दिहे हैं, लेकिन भैया बहिनी दीदी, तीन के तीनों बेटवा हमार सपूत निकरे हैं। और तीनों बेटवा का शादी कइ देहन, तीनों बेटवन के शादी कइ देहन। और हाँ, तीनों बेटवन का शादी कइ देहन, तीनों पतोहिया रहत ही, और खेती बारी एकदम चमकाए रहत तीनों पतोहिया हमरे। एकदम खेती बारी देखबा तो सबसे आगे न करे रहत ही, हमारे पतोहियो मेहनत करत ही, बात ही नहीं ना भाई। और देखत है भैया, हे देखा यही तरह का बढ़िया घर बनवाए हैं, चमचम चमचम चमकत बा, देखत है पूरा घर सजाए देहे हैं। देखत है कहूँ हुआँ गमला में फूल बा, कहूँ हुआँ गमला में फूल धरा बा, सब एकदम सजावा बा। हाँ, तो लइके जाइए का पैसवा, बेटउए हमार भेजे हैं, हर महीना में इतना पैसा हमरे आवत है, ई बात नाई ना। हाँ, तो भैया बहिनी दीदी जे वीडियो देखत होया, अगर कर्जा वर्जा लिए होई ना, तो चला आया, हम दइ दिए, चाहे गरीब केहू आ जाए, हाँ, वहू का दइ दिए, वोका कर्जा ना दिए, वोका वैसे दइ दिए भाई, दान कइ दिए, दान। हाँ भैया बहिनी दीदी, और कर्जा जेकर लिए होए, उहो चला आया भैया बहिनी, आ जे गरीब होया, उहो चला आया, दान पुण्य कइ दिए भाई। अब बुढ़ापे बेरा दान पुण्य किहे रहा तो बढ़िया रहे। आ चली भैया बहिनी का पैसा धइ दिए चोरवाई के, आ नाहीं तो पतोहिया अबे हमारे आवत होइहैं, तब दिए सब हरे के पवारा गई है पैसा जैसे देखिए। कौनो कहे हमरे ताई झुमकी लइ दिया, तो कौनो कहे झुलनी लइ दिया, तो कौनो कहे साड़ी लइ दिया, तो कौनो कहे काजर लइ दिया। अरे ये बाबा लगाए रहथिन पतोहिए। हाँ, तो का करी, कमात हैं बेटौने तो पतोहियो को वही में लहात है, एकदम मांगा करत ही, पावा करत ही भाई। अरे मनसेधुए कमात हैं तो मेहररुए न खाए पिए के ओढ़े पहिरे के पइहें तो नहीं कहाँ खुश रहिहैं, हाँ, नहीं तो। ऐसे बना रहा लाल के जिंदगानी भैया, चमके घर ओ दलानी भैया ना। ऐसन बना रहा बेटवा के जिंदगानी भैया, चमके घर ओ दलानी भैया ना, चमके घर ओ दलानी भैया ना। आ तीनों पतोहिए का जनी कहाँ बहिरियानी है, कहूँ अतई पतई ना, का जनी खेते का चली गईनी, का जनी कहाँ चली गईनी तीनों। अरे ये मोटकी, मोटकी ललकी कहाँ गया रे, तीनों मिला कहाँ चला गया? का है अम्मा, बहुत जोर लगा लगा गोहरावत रही, हुआँ सरियवा के लगा सुनात रहा, दौरी हमरे सब आवत हैं। का भवा अम्मा? है का भवा, का खाना पीना बनाए हुआ, त लावा दिया खाई भवानी की जाए। अब पुरनिया मनई हमरे हरदम भूख लागी रहत है, त हमका के घंटा पर खाना वाना दिया करत है, बहु भले रहा है। हाँ, अब अपना सब जनी यहाँ कहूँ दाना चबाई लेबू, कहूँ चबाइना चबाई लेबू, कहूँ कुछ खाई लेबू, कहूँ कुछ खाई लेबू, कहूँ आमा खाई लेबू। हम पुरनिया मनई भई हैं, देखत या ना दांत ना भा, आमा नाई खाई पाई थी, दाना नाई चबाई पाई थी। हमरे एकदम मोटे भूख ही रहत है, एक घंटा में हमका खाना दे दिया करा। आई देखियो बहिनी, या जुअरा जुअरा बूढ़ा हमारी चिल्लानी ने, हम तौ जानी कि बहुत जोर से हमारा बूढ़ा परेशानी होइ गई। देखत हा दौरी आए तीनों जनी कोयर ओयर काटवा छोड़ के। सासु हरदम ना हमका सतावा करा, कुछ तो प्यार देवा करा ना। सासु